उहे खाई लिए, बनाई लिए। अब परी सोवे दिन भर, और कौनो टहल नाई बा इनका। हम हुआँ खेते से आई, त झौली भर बर्तन हम माजी, त खाए के पाई हम। ना निसरिहे अपने कमरा मा से कि हाँ, ला बूढ़ा आई है, खा पिया दई दी निकार के। मनसेधू के राज मा त जरबे किहन, अब बेटवा पतोह के राज मा हमें जरे के दबाए। बुढ़िया के राज मा रहा त बुढ़िया नहीं सुख दीस। का भवा जिज्जी, केका बरबराई डावत या हमारो? केका बरबराब? केका हम बरबराए लायक हइये है अब? केका बरबराबे हम? देखा नहीं ना, झौली भर बर्तन लेके बैठी है। सुबेरे बतावा, चाही पानी के बर्तन ना माजनिए। बनाए खाए के, बनाए लीन, खाए के परी है अपना कमरा मा। हुआँ से आयन हम भैंस के पानी देखायन, और जौन है छाहे बांधेन। फिर आके देखी थन कि हाँ, लाओ खाई लेई दी कबर। गोहरायन उठिन नहीं, कहें लाओ मैं निकाल के खाई लेई। देखी थन सगरा बर्तन जूठ ऐसे परा रहा है, नहीं ना कि एक्को बर्तन हुआ कि हाँ फर्ज लाओ निकाल के खाई लेई। जानियो, का बताई बहिनी, हमार तो जीव कच्चा होई गा बा, मन कहता है घर दुआर सब छोड़ के चली जाई हम, लेकिन जब चली जाब तो बही बिलाई जे सब। सगरो गलती जिज्जी तोहरे बाय, तोहरे में कमियवा बाटे, तो काहे ना वे उड़ी हैं? हैं? नहीं तो बताओ, अबहीं 4 दिन ना भवा बियाहे का, अबहीं से ही करथना करत हैं, और तू सास है के तू बर्तन माजे बैठी है, वे का करे आई हैं? राज राजे आई हैं, एक ता बियाह करी हुई बेटवा के तू। कहीं ना पाऊ तू झिनकू से फोन पे कि हाँ, ये महारानी बनी बैठी है, कुछ करती नहीं। कैसे कही, कैसे कही? वो दहिजरा पूत हमरे लगे कबो फोन करत है, उन्हीं माई जब से आई है, उन्हीं से के लगे लाग रहत है। और हमरे लगे तो भुलाइन का बाटे कि हमरे कौनो माई हईन। जानियो, कैसे कही? और तोहे का लागत है, हम कहब तो हमार बात मान जाइए? बहुत देखेन बेटा पतुआ, अब अपनो देख ली थेन। तो सोझे उनसे जिज्जी कह दिया कि इतना अगर टहल ना करबू घरे का, तो चला खेते में हमरे साथे, चला वहीं लाग रहा साथे साथे। का घर में न करिहे, बहिरो न करिहे? जब बताओ, वे माजू धुए न पइहे, बनाए खवाए न पइहे, तो काव करिहे? लाली लिपस्टिक पोते बैठी हैं। काव बताई ललका बहिन, बोली ना सकित कि हाँ, अब बोलब चार मनई आरी बगल सुनिए कहिए, और वहीं पतोहिया चारों दिन ना भवा, कर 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 शुरू होई गए सास पतुआ मा। जानियो, जनबे करा तू आपन टोला पड़ोसी कैसे बाटे। बहिनी, तू कहूस कहे वहू ना, घर के मार दहिजरई जाने। जौन जौन बीतत बा हमरे ऊपर, हम कहूस कहू ना सकतन। अरे नाही जिज्जी, एके चिंता ना करा, हम कहूँ कहे वहे ना जाई तो। दखिनहा थोड़ा हुए कि चारी बार जाई, बुरइये करी बैठी के, ये सब काम नहीं कया है। यही सब कौनो चीज दखिनहा ना बताई तो, और ना बोलाई हम जल्दी अपने घरे। हम कही तो दूरे रहे तो ज्यादा सही बाय। अरे जिज्जी, नाही जानियो, उनके बूढ़ा और दखिनहा मा बहुत जोर खटी पिटी बाय। अरे सुनी नाही कलिया? का रे भतार काटी, हम तो नाही जानी पाएन। बताओ, बताओ, का भा? का भा दुनो जनी मा? अरे जिज्जी, गाँव जरी गा, तू का पता ही न चला? अरे नाही ललका, हम नाही जान पाएन है। जानत है जैसे हमार पतुआ आई बा, कहूँ हमें निसरे रोजिन नाही होता है। अरे जिज्जी, दखिनहा अपने बूढ़ा के जौन है निकार देइ है घरा से। जानियो, बहुत दुनो जनी लड़ाई झगड़ा बहुत भय। और दखिनहा मरबो करिन ही एक झापड़, ज्यादा ना मारिन, एक झापड़ मारिन, लेकिन जौन है अब होई तो गवा चारी बरिया, कहा तो होइगा जिंदगी भर के ताई कि हाँ बूढ़ा के मारिन ही। और यही साई तो चटकीला खिया है उनके बूढ़ा, वहीं उनके खा पिया बाय, वहीं खात यहाँ है। और जिज्जी अगर ऐसन रहा तो के जाने जौन बुढ़िया के नउआ बाटे 2 बीघा खेतवा, घरा तो नाही रहे, 2 बीघा खेतवा बा उहे, कहूँ चटकीला का लिख देना तो ये सब ही हवा पी के रही है तब। हाँ, ज्यादा हइयो तो नहीं ना, 4 बीघा खेत, 2 बीघा ये ले, हाँ, 2 बीघा बूढ़ा। तो बूढ़ा जो अगर उनके सबका लिख दीन ना, और चटकिलिया फंसाए बाय बढ़िया, उनका खवाए पिए के अपने बस में करत ही बाय। फुरई रे ललकी, फुरई। आई रे दैया, सही मारिन अपने बूढ़ा का। जा भगवान, हम तो जाने ना रहेन कि ई कई सकत है दखिनहिया। अरे जिज्जी, तू जनती ना है, बहुत तेज हईन, अपने नैहरवे के तेज हईन ये। हुआँ चाचा दादा में लड़ाई झगड़ा हुअत रहत, ये पहिले लाठी लेके दौड़त रही दखिनहा। हाँ, अरे हमरे चाची वही तो है ना, वही तो बिटिया है ना। अच्छा, अच्छा, मतलब पहिले से ये इतना चतुर हईन, ये ससुरे माई नाव नौधरा करावत ही हैं। जा बहिनी, केतना हुए, लेकिन बूढ़ा नाय मारे के रहा है इनका। बतावा काव सब सोचत हुए। अब उहे है कि चाहे इतना नीक बन जाए, लेकिन अभी दाग छूटे जिंदगी भर। अच्छा जिज्जी, माज लिए बर्तनवा और खाए वाई लिए, तोका देर होती बाय। बतावा, ये जौन होइगा तो वहीं खायू नहीं। हाँ बहिनी, माज लेहे हैं, अब धोई लेई, जाई फिर खाई पी। तू बताओ, कौनो काम रहा का आए है वो? अरे नहीं जिज्जी, ऐसे जात रहे ने, और छन छन गए रही दुकान पे, उनका जीरा लावे पठाई रहे ने कि ले आओ। और जौन है फिर हम कहे लावे देखी आवत ही नहीं, देर हो गई रही तो बुलावत रहन। तो ना यहाँ देखाते नाहीं हैं, तो हम कहेन कहूँ रुक गए होइहैं। फिर तहार आवाजिया आवत रही जिज्जी जोर जोर, तो हम कहेन देखी का होइ गए दादा, बड़की जिज्जी बोलती हैं, तो उहे चली आएन जिज्जी, और कौनो काम नाहीं रहा है। काव करी हमार बहिनी, गुस्सवा लाग रहा था ना, तो ये मन कहा काव कई डारी हम। हाँ जिज्जी, उ तो हइये बाटे, सही बात यह है। मतलब उनहू का सोचे के चाही कि बहिन बताओ, नई नई पतोह अगर अइसन करे, चार मनई जनिहैं तो काव कहिहैं। काव करी बहिनी, शहर के पतोह हम नाय लेबे रहे हैं, जानी थी कि शहर के पतोह कैसन हुआ थी, जानियो। लेकिन हमरे झिनकुआ, ये झिनकुआ के जाति कुल करे के परत है। अकेले बेटवा नाच नचाए बाय हमें वो शुरू से लइके। वह एक ठी बिटिया बाटे, जौन कहि दी तौन करत है। अबहीं आज तक का जबान नाय लड़ावत, लेकिन एक ठी बेटवा से हारी है। अरे तो जिज्जी कहा नाई बाय कि गउँवा के होती तो लाजे मरती, शहरवे के बाटी तो ढीठ है। तो वह हाल बाय ना, गाँव बिटिया होते तो लाजन मर जाती कि हाँ मनई काव कहे। अब शहर के हईन तो ढीठ हईन, तो परी परवाह तो बाय ना, चाहे जे जौन कहे, कौन फर्क पड़े बाय। ललका चाची, मैंने आपके बारे में ना बहुत सुना है, ठीक है? आइंदा यहाँ पे आना मत। ये जो मम्मी जी को आग लगाती रहती हो ना कि ये चीज़ यहाँ पे ऐसा हो रहा है, वहाँ ऐसा हो रहा है, लेकिन हाँ चाची ये कर रही हैं, वो कर रही हैं। अरे पहले अपना तो देखिए, दूसरों के घर में आग लगाना जरूरी होता है क्या? जब आपके घर में बहू आ जाएगी तो क्या ऐसे आप भी प्रचार करेंगी अपने घर का, बुराई करेंगी सबसे? मेरी मम्मी जी चाहे जो बोले वो, लेकिन आपका कोई हक नहीं बनता है आग में घी डालने का। हे सुलासन, हे सुना, सुना, जब हमरे सहेली के कुछ कहबू तो पकड़ के ना तहार जबनिया खींच लेवे का, जानी रहियो। अइहे तो आई हू सुने, अबहीं तक का कहाँ रही हू, सुनाई नाहीं परा, जब खेतवा से आयन तो परी रही हू, सोए हुए भयू। अई जा हमार जिज्जी, तहार पतुआ तो नारद बाई नारद, महा नकढिट्ठिन बाई, यका तो छोट बड़ा के आदर करे नाहीं आवत। जा, कैसे रहबू एकरे साथे तू? अब देखत यहाँ कैसे कहत यहाँ, हम आगी में घी डारित हैं। अरे जौन तू करत यहाँ उहे तो कहत यहाँ बड़की जिज्जी, कौन गलत कहत यहाँ? हाँ तो ये सारा काम ना जाइए अपने घर पे कीजिए, ठीक है? हमारे यहाँ मत कीजिए। हमारे यहाँ मत कीजिए, हमारे यहाँ मत कीजिए। ज्यादा अंग्रेजी भूकत यहाँ, अपने अथी में रहियो, बताई दीत है। जानिउ नहीं भाई, तो हमका जनतिउ नहीं। हमार नाव मोटका देवी बा, मोटका देवी। अरे जाओ हमार जिज्जी, कान पकड़ित है, आज के बाद हम तोरे घरे आउब। तोहार पतुआ जौन है ना, बहुत बहुत बेकारी बाटे जिज्जी। अब तोसे हमार जान ले रिश्ता खत्म बाटे, तोरे पतुआ के जाती। ये तो महा नकढिट्ठिन बाय। अरे नाही हमार बहिनी, एकरे कुलच्छन ये जाती ना हो, एकरे चले यही घरे में। भाई हम जिंदा हैं, जब तक हम जिंदी हैं तब तक आयु। अब ऐसे बतलाब, ऐसे बोलब, ऐसे चालब, कुल करब। जेका घर में रहे को रहे, ना रहे को ना रहे, चला जाए। हमरे व्यवहार में बट्टा नहीं है ये। अच्छा मुला जिज्जी, अभी हम जाइत हैं ना, बाद में हम तुझसे मिलब तब बताउब। पड़ी गई तोहरे करेजे में ठंडक, पड़ी गई, पाई गई छुट्टी, खुश से होई गई। नाई जाने रहेन, नाई जाने रहेन हम, नाई जाने रहेन है। अरे उ झिनकुआ दहिजरा का पूत, तुहिन का पाए रहा, पाए नाई रहा, तू फंसाई लिहू हमरे बेटवा का, फंसाई लिहू। जादूगरनिया फंसाई लिहिसी हमरे बेटवा का। सोचे है कि इकलौता बेटवा बाटे, धन जायदाद बहुत हुए गाँव में, फंसाई लिही का। अरे मम्मी जी, आप फालतू में चिल्ला रही हैं, ऐसा कुछ भी नहीं है। और मम्मी, आपको ना ऐसे लोगों से रिश्ता नहीं रखना चाहिए। ऐसे लोग सिर्फ आग में घी डालने का काम करते हैं, घर को तोड़ते हैं। इनसे जितना हो सके दूरियां बना के रखिए और अच्छे लोगों से मेल मिलाप कीजिए। मैं बस इतना ही बोल रही हूँ। मैं ये नहीं मना कर रही हूँ कि आप किसी से बोलें ना, पर ऐसे लोगों से नहीं।